सुना, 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 सुना। सुनबे कि ना तू? सुनबे कि ना तू? हैं? बनवाई हमारे आया। कैसे बनवाए? हाँ, हमारे खेम बा उ। दिमाग ना खराब कर। अरे, कहाँ जाबे तू? हमार बनवाई है यार, बताओ तो कि हाँ, प्रधान जी, 20 मिनट लख लख, का पता आई ना। हाँ, तो तनी देर लख ली ना, नहाए खाए जाए, हमका औरो काम बा। प्रधान, अबे लहुआ जाए बा। हाँ, ठीक। तो हौसला, हाँ। हौसला जात रहन हमें लैट्रिन करे। अरे, उन्हों को ना से आ रहे हैं। हाँ, प्रधान। भाग बे, तो चुप रहो। उन्हों को ना, तो सबके ना से आ रहे, घरे घरे आ रहे। अब देख ले, ये अब दो चार दिन आन गए, हम सोचे पेट ओट पिरात होए, अपन ठीक है। तू दिखाया। हाँ। अब ओए भैया रोज के आदत पाई गए, आज हम मना करे लागे तो और झगड़ा पुतारू होइ गए। गलत बात ये देखा। ये बहुत पढ़ा लिखा तो है ना। आए दिन लड़ाई करत रहा था। कुर्मी की बस्ती ज्यादा है ना। नमस्कार, नमस्कार। का हो? ये अंग्रेजी बोलता है यार। अरे, नमस्कार। ये आटे हिंदुस्तान है, मैं अब हिंदी की मात्रा कम हो जाती है, अब अंग्रेजी में सब दुनिया जियत ठीक है, लेकिन जौन बना है परंपरा, राम जोहारी करे के चाहिए। चला फिर, तोहार देखी, तोहार सबका चला हो, चला। हिसाब किताब आओ। अरे निकलबो करबे, वही लैट्रिन में तू हगते रहबे दिन भे। वह पट्टी दरवो होता है चापी। अरे कहाँ, कहाँ, कहाँ रुकबे, रुकबे? ए, जल्दी आवा हो। का भा हो? का बतिया का बा भाई? काहे रोका था हमरे? लैट्रिन लागी है तो बता। अरे रुका, लैट्रिन कहाँ चापे रहा था तू लैट्रिन? हाँ। ए, लैट्रिन में जा। अरे जल्दी आवा यार। अरे आवत ही यार। यार देखा ना। हाँ, जा, जा, जा। अरे कहाँ जात हा? अरे लैट्रिन करे जा रही है अपने लैट्रिन में, और कहाँ जात है? अरे हटा, पता नहीं, बगला, रास्ता छोड़ा। सुना, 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 सुना। का सुनावत हा? आज के ना सुना, हम बताई। का सुनावत हा? आज के बाद, हाँ। आए, वह लैट्रिन में जाया जिन। ऊ काहे के भाई? जानता है, इतना लैट्रिन में बैठे के शौक है तो बनवाई ल्या। अरे हमरे तो बनवाई यार, बतावा तो है, राज अरे। हट जा, बताओ। अरे कहाँ जात हा तू? दिमाग ना खराब कर, बतावा। सुना, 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 सुना। सुनबे कि ना तू? सुनबे कि ना तू? हैं? बनवाई हमारे आया। कैसे बनवाए? हाँ, हमारे खेम बा उ। दिमाग ना खराब कर। अरे कहाँ जाबे तू? हमार बनवाई है यार, बताओ तो कि कौन है? जब तो आए रही प्रधान का घरे घरे पे उ देत रहेन है, सबके अपन अपन लैट्रिन बनवाए ला, तब तो कहे कि कहो लैट्रिन बने घरहिन में खाए घरहिन में हगे, तब तो ना बनाए, आज हम बनवाए इतनी पोरा अरे के। तो हमरे सबके हमारे जगह ना, ठीक है, तो अपने के बनवाए। अरे के तोहरे के मा? अपने के बनवाई लिया। दिमाग ना खराब कर। बनवाई लिया। अरे रुक जा, डब्बा, बाहर दे दो, बाहर दे दो, बाहर दे दो। तू सर इतना जबरदस्ती कर ओ, हमें ना जाबे, हमें ना जाबे। दू दू जने आई, मारे जबरदस्ती करबे, हम अपने बेटौना के बोलाने, चाप के वही तुम मुआई दे। चाहे बेटौना के बोला ले, चाहे जेका बोला ले, तू अपने के बनवा ले, हमरे के हम जिन जा। हमरे के बनी है, हम ही बनवाए हैं, निपोरा ना अरे, जब आ गया तो हमरे के हम बा, तोहरे के हम ना, तू अपने के हम बनवा ले। डब्बा बहा देते, जा दे प्रधान लिया, काहे तो बहनी प्रधान है, तो फैसला हाँ, जा प्रधान लिया है बा। कहो, इतना दू दू जने हैं तो जबरदस्ती करबे? ई कौन जबरदस्ती है? जब तो हाँ बनवाई रही, तू खरीद के ना बनवा रहे, प्रधान दे रहे हैं तब बन। कहो दू दू जने तो ये जबरदस्ती करबे, जा दे प्रधान लिया का बताई है। जा लिया का आवा जानता है? हाँ। तो हाँ बनवाई ना होए, वो हमरे जगह बा, हमार बनवाई है। हमार बनवाई यार, के पूरा गांव जानत है यार। अरे तोहार बनवाई होत तो तोहरे जगह में होत। तोहार का, तोहार बैनामा आटे, तोहरे नाव कागज है। वो हमरे, हमहिन बनवाई, वो बंजारा। तो बंजारा ना, तोहू जानता, लेकिन हमरे आरी बगल है, ओका हम बाय परब। हमरे आरी बगल ना आया है। जानता है? तोहरे आरी बगल, हमरे नहीं, नहीं, जा तू लिया लो प्रधान का फैसला कर देंगे, जा, जा। तोहार सब नसिया मुंह करा दे, जा। जा, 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 जा। जा तो लिया के आई है। अब वहीं तोहार सबे सारा जितना गुंडई है ना, बहुत तोहार दोनों भाग गुंडई चप गई है ना। हाँ, जा। ना, तोहरे दोनों ने गाड़ी बोकला निकलवा दी, बताया, जात ही प्रधान के लगे। तो जात है कि नहीं आए अभी यहाँ? एक काम करा जानता है, इनसे पहले पहुँचे से पहले आवा चली, भाग के चली प्रधान की अपनों से। और का? हैं? चला। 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 आवा चली प्रधान के लगे चली। हाँ प्रधान। अरे यार, अच्छा टाइट रहा, एक हाँ, ऐस के हरावा करा, नाच के आए के फिर तसे कहीं चला जाए फिर। अरे प्रधान, ओकर ना ला, हम तो कहते ही है एकदम। हाँ, टाइट रहा करा, एकदम टाइट माहौल में रहा करा। एक बार प्रधान जी। भाई, कि अबे तक आयन ना, उनका हम लखी के कौनो काम करी यार। आवत होइहैं प्रधान जी, आप जानता है यहाँ। गाँव के दो तीन मनई रहन, उनके मामला रहा है, अबे तक आयन ना है। उनका सबका लखत रहे कि जाई औरो काम करी। हाँ प्रधान जी, 20 मिनट लख लख आप पता है ना। हाँ, तो तनी देर लख ली ना, नहाए खाए जाए, हमका औरो काम बा। प्रधान, अबे लहुआ जाए बा। हाँ, ठीक है। चला, चला, जल्दी चला। चला। या बैठत वहाँ। का प्रधान, जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम। हे, कुर्सी ला बे, चलो, कुर्सी ला। गाँव का आदमी आ गया। अरे, ठीक है। बैठा। बैठा भैया, बैठा। कैसे चले हो? अरे प्रधान, बहुत जरूरी काम से चले हैं। कैसे जरूरी काम से हो? कौन आखिरी फाट पड़ी? अरे, आखिरी नहीं आटे। हाँ। लैट्रिन हम आए। हाँ, हाँ। आए? और वहीं जहाँ बंजरवा ना रहा, हाँ। अवधिया रही, हाँ, वहीं, हाँ, हाँ। घर के बगलिया देखे ना, बोले जहाँ जा, बोले जा, सब पता है यार। तो हौसला, हाँ। हौसला जात रहन, हमें लैट्रिन करे। अरे, उन्हों को ना से आ रहे हैं। हाँ, प्रधान। भाग बे, तो चुप रहो। उन्हों को ना तो सबके ना से आ रही, घरे घरे आ रही। अब देख लिया ये यार, अब दो चार दिन आन गए, हम सोचे पेट ओट पिरात होए, अपन ठीक है। तू दिखाया। हाँ। अब ओए भैया रोज के आदत पाई गए, आज हम मना करे लागे तो और झगड़ा पुतारू होइ गए। तो गलत बात ये देखा, तू सब कितना सच्चा है, पहिले आइ गया, अबे तक उनका जो ही ना रहे कि चलाई, कौनो मामला होइ जाए ना, तो तब अइहे हुए मुँह बनाई के, तो हमें कौन फैसला होए? ठीक है, तो हाय आटे, उन्हों से मिल ली, तो फैसला होइ जाए, जानता है? हम कहे, चलो भाई, प्रधान के लगे बताइ देई। अरे यार, तो हाँ यार, तू जा, हमें कौन दिक्कत क्या है? नहीं, कहें जाती प्रधान के लिया लाई, हम कहे, जा लिया लाओ भाई। अबे तक तो ना है, हियाँ उबरन। उनका हो तो औतन ना। चली देखी तो। आए हैं कि नहीं आए? और सब हाल चाल ठीक है? हाँ, हाँ। केस हो, तू सब यूं पहले पहुंच गया। तोहार सबे के इतना आदत खराब है। जय राम प्रधान। जय राम, जय राम। ए, कुर्सी लेके आओ, कुर्सी लेके आओ, बहुत खास आदमी है। जा लेके आओ कुर्सी। अरे कुर्सी उर्सी झंझट छोड़ा। हाँ, का भा? पहले हमारे इनके फैसला करा, जानता है? ई बतावा। हाँ। लैट्रिन हमार है, ओका तुहू जानत है, ओका बनवाए है हम। अरे घरे घरे मिली रही। तो जब हम लैट्रिन बनवाए रहे हैं, हाँ। ये हम लैट्रिन में, अपने लैट्रिन कैसे न जाए लैट्रिन करे? जब हम हमें जाते हैं, दोनों भाई जौन आटे, हमका जाए ना देन, ये दबंगई करत है। ई कवन के सरे भलमनसी आटे आए? कहो प्रधान, अब तू फैसला करा। ये अपन लैट्रिन बनवाए होते हैं तो अपने जगह में होते हैं। यार, दोनों जने तो अपन अपन बनवाए हो गया। हम तो अपने जगह में बनवाए हैं। ये इनके ये बनवाए हैं, ये तो इनके यार ये बनवाबे रहे, कहें हमका घरहिन खाब, घरहिन भागब, ये बनवाबे रहे, हम बनवाए, अब कहा था हमारे आता है, ये कौन सा? जानता है, वो लैट्रिन हमें बनवाए रहे हैं। अच्छा। सिर्फ ये हमें वो है कि बंजर जमीन है, लेकिन बा हमरे कई, हमरे लाइन में, हमरे लाइन पाइन में है यार। तो तोहरे अब तलक इनका ना जरूरत पड़े, जब से सरकार खुले में शौच जाए, हगे मुते के रोक दे, तब से इनका सबके जरूरत पड़ गई है। तो बहुत ज्यादा ध्यान देती है। जब जरूरत इनका आप पड़ी, तब ये अपना आप चाहत हैं, ई कवन नियम आटे? हाँ, चल के देखा ओका, हाँ। मौका देखा, केकरे लाइन पाइन में है। बिना मौका देखे तो समझ में ना आए, तू कहता हम आया, कहता हम आया। अरे यार, हम आया तो कैसे इनका आटे, ई कौन बता, बता, हाँ। कहता हम आया, कैसे मान ली हम? अरे, तो ऐसे कैसे? अबे हम आज रहे, ये कह दे भैया, लड़त ना जात जा। चल के वहीं देख लीन जाए। बिल्कुल, बिल्कुल। ओ, के का, के का ना हो, फैसला भी फैसला हो जाए। बतावा, कहो, ऐसे नाटे, जे कह रहा है, ऐसे जात रहा है, कौनो सामान कह दे, हम आया, जा, जा। तू खोई जाए ऐसे। ध्यान आओ, सुबेरे जानता है, सुबेरे वहीं अपने लेटरिन के मिला। ठीक है? ठीक है, ठीक है। जे चला, ठीक है। ना वहीं होए। यस, कैसे पता लागे यार, अब बतावा ले। फैसला हो जाए। नहीं, नहीं। तू टेढ़ाई जा, उन्हों टेढ़ाई जा। सही है भाई। टेढ़ाई वाली बात ना, फैसला हमारे, जब हमारा फैसला सही हो चाहिए। हाँ, बतिया सही है, लेकिन अनहुस कहा था हम आया। अब कौन प्रूफ है के क्या? अब हुआं देखा मौके पे तब तो। मतलब यार, चला देख लो, अरे लाइन पाइन में बा, इनके लाइन अरे लाइन पाइन कौन मतलब है आटे? बनवाए हम रहे, पूरा गांव जानत के बनवाए बा, के ईंटा, सीमेंट, मोरंग, गिट्टी, पैसा खर्चा हम के बतावा था तो है। पूरा गौना में एक ओर से बटत रही लेटरिन ना। जब बटत रही लेटरिन, तो ये जवन आटे अपने केम काहे ना बन, कहत हम गिट्टी मोरंग सीमेंट यार, नहीं कहत बनवाए, अरे, तू कहत बनवाए। तोहरे कहे मनी है, वो बंजर आटा है, तोहरे कहे ना आया है। हमारे जगह बगली बा। अच्छा साहब, जा, जा भैया, चलो, ठीक है। तू सब ध्यान, सुबेरे में मिलत जाए, ठीक है? ठीक है। जय राम। जय राम, जय राम। आवा ले, दबंग है। नियम फैसला भा तो फिर ठिकाबो ना करे। यार, पता लगौतिया जानता है? हाँ प्रधान। ऐसे पता लगावा कि जहिया केहू जान ना पावे। ठीक बा प्रधान। और एके ना होए भाई, गलत फैसला हुई है, तब वो दिक्कत है। हाँ प्रधान, ये बात तो सही है। जा तू एका सब धई द्या झंझट। ठीक बा प्रधान। जा तू पता लगावा, चुप्पे से जाया। हाँ प्रधान। क्यों पता ना लागे, पता लगाओ केके असली, केके आटे। ठीक बा। तब वही हिसाब से फैसला होए। ठीक है, जा। ठीक बा प्रधान। जा। अब पता लगाए के इहे तबे पता लागे। कम से कम 4 घंटा होइ गया इनका गए। प्रधान। हाँ भैया, आ गया। हाँ प्रधान जी। का भा, कुछ पता लाग? अरे प्रधान जी। हाँ। उन्हें के परिवार इतना लंबा बा। हाँ, है तो बहुत लंबा। मगर ओकरे खिलाफ के, तीनों जने के खिलाफ केहू गवाही ना बोला बना राजी ना होता है। हाँ, हाँ, ऐसे यार पता लागी। चला ठीक है, दूसर दिमाग लगावे पड़े, जानता है? हाँ प्रधान। चला, पकड़ा का, आज उनका सबका फैसला करे के ही। ऐसा करा, हाँ। वह जौन हथौड़वा बा अपन, हाँ, हाँ। निकाल लावा तो। पाया हो? हाँ प्रधान, पाइ गए। चला, ठीक है। पकड़ा। कहो। हाँ? अरे हे यार, हाँ, ये तो आ क्या? नरक बैठा है पहले से। तो पहले न पान। इतना बड़ी लालच है इनके, अबे प्रधानो ने। अबे हमरे लालचे है। है और का? लालच तो है सबे के है। कहो एकदम सब, तू सब बेईमाने होइ गया है। हम तो एक तक बेईमान है यार। और का? अरे यहाँ नरक कइ दे। बेईमान होई तो तोसे पहले आके बैठा रही थी। ये बतावा। अबे उबो न कहने और न हो जान ले। अब तलक मनई कहा जल्दी चला जाई, दुनिया भर काम वैसे चापे है। उन्हें समय ना लगा। बहुत रद्दी गाँव है। यहाँ बहुत पढ़ा लिखा तो वहाँ ना है। आए दिन लड़ाई करत रहा था। कुर्मी की बस्ती ज्यादा है ना। नमस्कार, नमस्कार। का हो, कैसे अंग्रेजी बोलता है यार? अरे तो नमस्कार। ये आटे हिंदुस्तान है, मैं अब हिंदी की मात्रा कम हो जाती है, अब अंग्रेजी में सब दुनिया जियत ठीक है, लेकिन जौन बना है परंपरा, राम जोहारी करे के चाहिए। चला फिर, तोहार देखी, तोहार सबका चला हो, चला। हिसाब किताब आओ। ए, आवा। रमेश, ये हथौड़ा ले लिया तो। अरे लेबे यार, फैसला करे के है तो प्रधान हो जाएगा तो। हथौड़ा से कौन फैसला होता है? फैसला होता है। जल्दी आवा। एक तो तू कान के उन्हें झांसी में बनवाए है। ये या हो संडसवा? हाँ प्रधान, लागत तो है। तू मेघा है, तू कौन बताओ हाँ प्रधान। संडास ना हो यार, उ वाला लैट्रिन बनी है। अरे वही के संडासो बात है। वारी खड़ा हुआ, हमसे क्यों पेल ना दे, जो हम ले खड़ा हम रोक रहे, वहाँ जा। इतना ना है। प्रधान का है, बॉडीगार्ड का है? हाँ, रखते हैं उसकी टेम्परेरी। हाँ। नहीं, नहीं, भले। जानता है, बवाल होत रहा आजकल ना। तो भैया, फैसला ये है। अब यह याद देख लिया। फैसला यह का हमरे केम बना है, तो हूँ देखत है। अरे, कौन वो तो देखत है यार। तो के फैसला ये सीधा तो होगा, ये काहे के तो हाँ यार है। अब तू बतावा कैसे कह देबे यार, तो हाँ यार, जे बनवाए होए, ओका माना जाए कि देखा प्रधान, वो बाटे हमरे से अब हमारा बगले में रहा बा। मतलब तू सब बनवाए है। हाँ। हाँ। और तू बता, तू बनवाए है। अरे, उनके मड़हा हुआ बा, हिया से धनवा सोझवा तोहका ना देखाता है। धनवा सोझवा बाटे में रुका, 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 रुका। देख ले प्रधान, मेड़ कहाँ बन्हा बा? अरे यार, ना बे, धनवा कहाँ लाग बा? धनवा के अंदर आज का करबे, जौन धनवा हमसे लगा, कहाँ बोले लाग बा? ए, झगड़ा ना करो, प्रधान। हाँ, सुनावा। जब बुलाए यार, तो धीरज रखा। नहीं, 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 नहीं। तुहीं सब फैसला कर नहीं, नहीं। पता मारा भियान खुदे। नहीं। ऐसा है? हाँ। हथौड़ा ले, लेटरिन तोड़ दे। हैं? जानता है? लेटरिन तोड़ दे। अरे रे, ऐसे लेटरिन तोड़ देंगे भाई, लेटरिन हमार आटे तो। अरे तो हाँ यार, एनहु क्या तो दोनों जन के बांट दी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। झंझटे खत्म। झंझटे खत्म रहे। एकदम बढ़िया। बहुत बढ़िया। ना तो झगड़ा कर, ना झगड़ा कर। उठावा, कान्हे पर रखा, मारो सारे, दोनों तोड़ा टूट गया था, जा। तोड़ दिया। हाँ, तोड़ दे, तोड़ दे। जा ना, हम ही ना, नहीं खा गई। तोड़ दे, तोड़ के बंटवा, ईंटा ईंटा बंटवा देबे यार, कौनो चक्कर में है? गलत फैसला ना हो पाए। पहले ही रुका, राजा तोड़ एक तो। तू रहाई दे तोरे भैया, तू ही सबे लइ जाओ का बाय परा। जानता है, ओका इतनी मेहनत करके रामगंज से सीमेंट सरिया मोरंग गिट्टी ढो ढो लाए हैं। ओका बनवाए, हमरे सामने टूटे तो हमका बहुत तकलीफ होए। जा तू ही हगा मूता, जान ले आज से ना हगा मूता, तू ही लइ जा। सरकार दे रही है, बंजरे में बन रही है। चला ठीक है, तू ही सबे यूज करा। सरकार दे रही तो रामगंज से गिट्टी मोरंग का, तो का सरकार ले आए हियाँ तो गिट्टी मोरंग ढोक दे? सरकार पैसवा दे, गिट्टी मोरंग ढोक न लाए। तू हो ले, तो लाए होते, तोहका तकलीफ होते, या तो पता है रामगंज कहाँ बाटे? हाँ, हाँ, काल, काल गुर्जी आए, हमका बतावा था। अपनो लगावे पड़त है। रामगंज से ढोए ढोए ले आए हैं। तो हमका तकलीफ ही है, उ जान ले, तोरा जिन। फैसला हो गया ना? हाँ, हाँ। जा। जा। कहो, हमरे सामने टूटे वो, तकलीफ न होए हमका। जा, तू ही रहा, हगा मूता, हम नवे हगा मूता। जब ऐसे कहे होते, झगड़ भी ना होता। हाँ, चला ठीक है, जा। चला। चलो हो, तनिके देर में फैसला हो गया। ए, सुना, सुना, सुना। हियाँ आवा, हियाँ आवा। अबे, बाकी ना है। ए। का भा? अरे, अब का करे रुकी? कौन मतलब रह गया? बतावा, कुछ अबे और नाटकी है? वो संडास तो है या तू ही यूज करा, जानता है? तो हाँ यार, तू ही यूज करा भैया, जानता है? अरे, ये तो हम सब चिल्लाते रहे हम। प्रधान, ई बतावा, तू फैसला करत हा कि जौन अटे हियाँ मारा मोह देबे, अब वहीं अगला, तू तैयार हो गया तोड़े क्या? हाँ। अगला ढो ढो लायक बनवाइस। ढो ढो लायक बनवाए न जब। पहले। हाँ। ढो ढो के लायक बनवाइस, ओकर तकलीफ बा, तबो कहे कि ले जा, हमरे सामने ना टूटे। हाँ। तो ओकर सबको बड़ा मजा आ गया कि ईंटवा ईंटवा बिछाए के बट गए। तो तोड़े वाला झंझटवा क्या लगाई? तू तो लगाया, हाँ? क्या जानता है? ओका एक मारा बताए है, जेके होए, हाँ, ओका दर्द होए, जेके ना होए, ओका दर्द ना होए। ये कितनी मेहनत से बनाए ने, वो मेहनत नहीं जाने, तो आज तो न मेहनत न खर्चा लागा है। सही है, सही है भाई। तो गया, तैयार हो गया फटाफट तोड़े खातिर। नहीं प्रधान, बात ऐसे है कि वो लैट्रिनिया नहीं किया है। तो ऐसन मान ले होते, अब FIR कर देते हैं, 100 नंबर आवत, 10-20 हजार देते हैं। सही है भाई। फैसला नहीं करा, हो जाता है। चला ठीक है, भैया, यही के ताईं कहा थे, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के वसूलों से, खुशबू कभी आ नहीं सकता कागज के फूलों से। सच्चाई जहाँ सच्चाई रहे भैया, ई तू सब जान, हम तोहार सब जानत रहे, तू सब इतना झंझटी है। पट्टीदार में के का चला, चला ठीक है। सुना, ये नहीं तरफ भैया है, आज के बाद इनके तरफ आँख उठा के ना देखे। नहीं, कोनो दिक्कत ना बा, समस्या परेशानी ना हो गया। ठीक है, लेकिन सब हगमूत नहीं है। सरकार दे रही है कि सबके एक और अरे ना, ना समझ, तब तो कहन कि समझ ना पाए। खाना घरे में हग ना। अरे वो 1200 रुपये, 12,000 आ रहा का पेर के खाए डाए, तो दुनिया भर के लेंतरानी पेलत रहेन। 12 दूनी 24,000 यार। अरे उहे ओका पेल डारेन। मान ले अब दिक्कत यह है, चला यहीं में यूज करी, कोनो दिक्कत नहीं बा। चला फिर, हे, चला अपने अपने घरे। चला। जो चोपड़ी बात ठीक होत है, कुछ चोपड़ी बात ना है। ध्यान कहन के फिर काल बनी है। चला। बताओ तो, चला हो। जा, आराम से रह जा। चलो ठीक है। तनके देर में फैसला कइ लेत गया। आज के बाद हमहू उपाय न करब। आज प्रधान के बुला लेहन, ध्यान भैया पुलिस दरोगा बुला लेहन, चला पकड़ के बंद कर दिया। ए, टांग दे हो, हथौड़ा टांगा। ले, ले जा प्रधान आपन। गांव जब तक हमारा आ जा तब तक झगड़ा ना हो पाए, जानते हैं? न्याय, न्याय हो चाहिए। ए, बैठ बे, चलवा। उसके चलिए रमेश। शंकर जी का आरती। जय राम भैया, जय राम, जय राम। लड़त ना जाते।